छूट जइहैं रहिया हमार नैहर में, छूट जइहैं रहिया हमार नैहर में, ना लागै मनवा हमार नैहर में, ना लागै मनवा हमार नैहर में। लाओ मटकी लाओ, कुछ बना बाय? लाओ दुइ कवर खाइ ली, जाई खेते। अरे हाँ अम्मा, हाँ बनि गवा बाय कुल आइटमवा। ये सक पई तक दाल चुरती बा और सब होई गवा बाय। का रे मटकी, जवन कहे रहन का बनाए है? का कहे रहू अम्मा? अरे मटका, भुलाइ गयो जवन रतिया कहे रहन बनावे का। का कहे रहू अम्मा, हमरा तो ना ध्यान आवत बाय। हाँ अम्मा, हमरा ध्यान ना आवत बाय का कहे रहू बनावे का। अरे मटका, तुमसे कहे रहन लौकी कोफ्ता बनावे का, भुलाइ गयो? अरे हो देखा, गजब हमरे ध्यान से उतरि गा। हाँ अम्मा, कहे तो रहू लौकी कोफ्ता बनावे का। हाँ तो मटका, बनाए ना यहाँ का लौकी कोफ्ता? अरे नाही अम्मा, भुलाइ गए हम तो। यही के मारा मटका तुहू का कही थी कम खा करा थोरी के। खाइ लेबू एक थरिया हुमुक के, भुलाइ जाबू जवन कुछ बताए रहबे। अपना तो कुछ जनाई ना परत, और जवन हम कहित वह ना करती हो। अरे अम्मा राम दे, कहत ही भुलाइ गए, हमरे ध्याने से उतरि गवा। अच्छा मटकी, आज हमरी ताईं लौकी कोफ्ता बनाओ, हमार बहुत मन कहत बाय खाए का। अरे लेकिन अम्मा कैसे बनाई? लौकिया तो खतम होइ गवा बाय। का रे मटकी, अतनी बड़ी लौकी लाए रहे, कुल खतम होइ गा लौकिया। अरे अम्मा, कलिहा बनाई लिहे रहे लौकिया के सब्जिया, कलुआ के बाबू खाइन, कलुआ खाइस। या भगवान, तोहरे सबका पियटा की कूड़ा। अरे तो अम्मा, जवन चीजिया लावा करा, ढेर के लावा करा। मने दु चार लौकी लाए होते तो बचा ना रहत, एक दिन में खतम होइ जात। हम तो एतना खुश होई के आएन कि हमरे मटकी बनाई हुए लौकी कोफ्ता, चली खाई ली दुई कवर। तू तो मारी हमारे एकदम मूड खराब कइ दिहू। अरे तो का करी अम्मा, जब लौकी है ही ना तो कैसे बनाई दी कोफ्तवा? अच्छा सुनो मटकी। का अम्मा, का सुनी? जा वही ललकी खेतवा मा से दुई चार लौकी तूरी लाओ ता। ललकी खेतवा मा से? हाँ हाँ मटकी, हाँ, ललकी खेतवा मा से जा तूरी लाओ। बहुत जोर लौकी फरा बा ओकरे खेतवा मा। अरे एकदम झालर लगबा लौकी लौकी। फुरे हो अम्मा, हम तो नहीं देखे हैं मुला। अरे जवन डंडवा बा ललकी खेतवा, लाल माटी बकलिया। हाँ हाँ अम्मा, कहे जा, कहे जा, देखे है डंडवा वाला खेतवा। हाँ तो वही खेतवा में तो बैठाए बा लौकिया। अरे मारे एक बार ये से झालर लागबा, एकदम झुझुनी लदी बा। हमरा तो देखिन के एकदम लालच लाग गवा, एक ठो तूरी लायो। अच्छा अम्मा, मुला हम तो कहियो ना देखे। हाँ तो वह तो कहत ही जा आज वैसे देखि आवा, वैसे दु चार लौकी तूरी लाओ चोराई के। और मटकी, मुला संभार के जाए। अरे अम्मा, तू टेंशन ना लिया, हम चोरावे तो एक नंबर ही है। अच्छा मटकवा, अब कबो धन ना करा, जा हाली लइके आवा तूर के। लावा बनावा कोफ्ता सोफ्ता खाई दुई ठू। हाँ बहिनी, कहिए से लौकी कोफ्ता खाए के मन कहत रहा। एक लौकी लौबो करेन तो यही सब सब्जी बनाई खाई लिही। अरे अम्मा, तो का हम जानत रहन तू लौकी कोफ्ता खवैया है, तुहे बतावे के नाहीं रहा पहिले। अच्छा अम्मा, अब चिंता ना करा, अब हम 2 मिनट में लइके लौटत ही लौकी। और तोहरी ताईं बनाओ बढ़िया चटपटा लौकी कोफ्ता, खाए खूब मजे से। हाँ हाँ, अच्छा जा जल्दी लइके आ, हमरे बड़ी तेज भूख लाग बा। अही रे दादा रे दादा, अही रे हमारी मैया रे मैया। ये हमारी बहिनी सपना देखत है कि एक हकीकत आई? अरे बहिनी, ऐसा लौकी तो हम अपने जिंदगी में कहूँ ना देखे रहे। अरे हमारी बहिनी, अरे बहिनी, लागत बा हम बेहोश होइके ही गिर परब का? ये बहिनी, हमें तो लागत बा हम सपना वपना देखती है। लावा एक दाई लौकिया छुई के देखी ता। ये बहिनी, हमरे आँखी का देखा ना विश्वास होत बाय। लावा छुई के देखी ता। अरे या हमारी बहिनी, अरे ई तो फुरे फुर के लौकिया। अरे मोरी मैया रे दैया, हमरे तो अबहीं का विश्वास होत बाय। जा रहे जाए बहिनी, ललकी खेतवा में इतना ढेर के लौकी फरा बाय, मुला हमें कौनो खबर ही नहीं मिली। कहियो ललकी दखिनाही ना हमें खबर दिहिन कि लौकी फरा बाय ललकी के हमा। नाही तो बहिनी, ये रोजे रोजे एक एक लौकी तूरी तूरी लइके जाते हैं। ई खबरिया तो हमें आज मिला हमारा बूढ़ा दिहिन। अरे या मोरी मैया, ललकी के खेतवा में इतना ढेर के लौकी भवा बाय, मुला कहियो हमें झुठाइयो ना पूछिसी। ना कहिस लावा एक आध लौकी जाई बड़की जीजी को दई दी, वनही बनाए वनही खाई लिए। अरे बहिनी, जकरे होई जात है ना, उ भुलाई जात अपने सहेली वहेली का। जानी हो बहिनी, ललका हमार पक्की सहेली रहिन, पक्की पक्की सहेली रहिन। मुला ई नाय कहिन कि हमरे में लौकी फरा बा, लावा अपने बड़की जीजी के एक लौकी दई दी। अरे नाही बहिनी, का करे देइहें हमें? कहूँ एक आध दो लौकी जब हमें दई दिए, उनके कम ना पड़ी जाए। अरे बहिनी, आजकल के जुग जमाना बदल ही जात बाय, धीरे धीरे सब कुछ बदल जात बा हो बहिनी। यह जुग जमाना में केहू कुछ कहे वहे लायक बाय नाय। लावा बहिनी, दो चार लौकी तूरी ली हाली से, जाई अपने बूढ़ा के ताई लौकिया कोफ्ता बनाई दी। हाँ बहिनी, मार कई दिन से खवैया है लौकी कोफ्ता। आज जाई अपने बूढ़ा के लौकी कोफ्ता खवाई दी, मन के मन कहे। अरे बहिनी, हमरे बूढ़ा के हमार बनाई लौकी कोफ्ता बहुत पसंद बाय। जे एक दाईं खाई लेथिन त रोजे कहथिन इहे लौकी कोफ्ता बनावे का। हाँ हो बहिनी, बूढ़ पुरनिया मनई सेवा पाती करहिन का चाही, जवन खाए के मांगती हैं तवन खवाए देती है बनाई बनाई। आखिर बहिनी हमहू त कब्बा बुढ़ाब, जैसे करे रहब वैसे हमहू पाउब। ये बहिनी, ई तो सबके साथे होत है, हमरो साथे होए, तोहरो सबके साथे होए। हाँ, त भैया बहिनी, आप लोग बूढ़ पुरनिया मनई के सेवा पाती करा जाए। बूढ़ पुरनिया मनई कहा सुना माने, जवन मांगे खाए पिए के ताई तवन खवावे पियावे। लावा बहिनी, हाली लौकिया तूर के लइके जाई, बनाई वनकी ताई। बेचारा बड़ी तेज से भूखानी रहीन, लइ जाई नहीं तो रिसिहिन पारती होइहैं। अरे दाल पकौनी भात पकौनी भुजिया अचार हो, दाल पकौनी भात पकौनी भुजिया अचार हो, दाल पकौनी भात पकौनी भुजिया अचार हो। अरे चोखा खातिर रूस गइले राजा जी हमार हो, चोखा खातिर रूस गइले राजा जी हमार हो। अरे चोखा खातिर रूसल बाड़े राजा जी हमार हो। दाल बनवली भात बनवली भुजिया अचार हो। अरे चोखा खातिर रूसल बाड़े राजा जी हमार हो। चोखा खातिर रूसल बाड़े राजा जी हमार हो। अरे चोखा खातिर रूस गइली बुढ़िया हमार हो। अरे बहिनी, हमरे लौकिया खेतवा के गौनई गावत बा बैठ के। जाई देखी त बहिनी, कैसा भजन होत बा हमरे लौकिया खेतवा मा। चोखा खातिर रूस गइले राजा जी हमार हो। अच्छा बहिनी, मने मटका हुए हमार लौकिया चरावती हैं। हे, हे मेहरारू, हे रुका, पछवा घूमा त। अरे या मोरी मैया, ई त जैसे ललकी का अवजिया लागत बाय। या बहिनी, जब ललकी आए गए हुए तब का हुए? अरे रे मोरी मैया रे मैया, अब का करी हम? पछवा काहे ना घूमती हो, के हुआ? अपन चेहरावा त देखाबू तीन जी। एक दाईं पछवा मुड़ी जा, हमहू देख ली के हुआ। अरे रे मोरी मैया, अब का करी बहिनी, कहाँ जाई कौनी बारी? अब त ई ललकी हमार और खपड़ी चाटे, अब चारी बात दियबा करे हमें। रही जा तू, ऐसा मन बूना हमें लागत बाय, हमें वहिन कपारे तोहरे लागा। पछवा घूमत यह कि नाय हो? अब इहे ता झटवा पकड़ के अब घुमावे लागत तू है। अरे ललका बहिनी, हमहिन होई बहिनी, हमहिन होई। अरे हम तो तू का पिछवा से देख के जान गए कि तुहिन हुआ। अब अपन ज्यादा इंट्रोडक्शन ना दिया। देखत यह बहिनी, इनके सबका देखत देरी नाय लागत है, बस पहुँच जाथिन लप्पा से खेते मा। मने ये नहीं रोज पारकी हैं हमरे खेतवा मा से। तब तो कही हो बहिनी, कैसे रोज हमरे खेतवा मा का लौकिया गायब रहत है। अरे या मोरी मैया, ई तो हमहिन का चोर बना देबे, जैसे लागत बा हमहिन कुल चोराए चोराए, तूर तूर लइके जाते हैं इनके लौकिया। कहो बड़की जीजी, ई तोहरे गुनता बाटे, रोज हमार लौकिया चोराए चोराए तूर तूर लइके जात तू ही। जा ललका बहिनी, तूहू जस कहत यहा, आखिर हम का करे तोहार लौकिया चोराए के लइके जाब? अच्छा बड़की जीजी, हमें ज्यादा पाठ ना पढ़ाओ, एका जान लिहो। रोज रोज के चोर एक ना एक दिन तो पकड़िन जात है। आखिर तू ना चोरावत रहे तब के लइ जात रहा हमार लौकिया तूरी तूरी? अरे नाही ललका बहिनी, हम नाय लइ जात रहे, हम खाली आजे आही तोहरे खेतवा मा। अच्छा बड़की जीजी, ढेर कहानी हमें ना बताई, एका जान लिहो। आखिर तुका आज हम रंगे हाथे पकड़े है लौकी तूरत। रोज रोज के चोर आखिर एक ना एक दिन तो पकड़िन जाथिन। अब आज हमहू तुहका पकड़ लेहे है। हे लखा ललका, तू ज्यादा बढ़ी जाती है, ज्यादा। जितना हम कुछ बोलत नहीं, उतना ही तू बोले जाती है। हे देखा बहिनी, ई देखा हाल, एक तो चोरी, ऊपर से सीना जोरी। आखिर ललका तू हमका कहिया देखे रहिउ, कहिया देखे रहिउ अपने खेते मा? का आज हम तोहरे लौकी खेते में गोड़ धइले हई, आ तुम्हार हमें सुनाई डार दिया है? वो हम तोहरे खेते में होते ना, हमरे बूढ़ा खवासी रहन कहिए से लौकी कोफ्ता, त मनही अपने बूढ़ा खवावे के ताईं तोहरे में एक ठो लौकी तूरे आए रहन, मार सुनाई डारती है हमें। जैसे लागत बा तुहिने खेती बारी करत ही और केहू खेती बारी नाई करत। मार चार ठो लौकी का बैठाई ले है यहाँ। तोहरे बहुत घमंड होई गवा बाय। हाँ, हाँ, बड़की जीजी, हमरे घमंड बाय, हमरे कोटि कोटि के घमंड भरा बाय। तोहरे सबका जतने न बोला वतने बढ़े चली जाती है। एक ठो लौकी का तूरे चली आए है, मार इनका हमें सुनाइन देती है, देखती है बहिनी। सुनाउब काहे ना, सुनाउब काहे ना हो मटकाओ? आखिर हमार लौकी है तो हम सुनाउब ना तुहे? यही से अपन लौकी चरावे दियब तुहका? काहे हमें खाद पानी ना लागत, एमन दवाई पाती ना लागत है, फ्री में आई जात है सब कुछ। ये लखा ललका हमार मूड ना खराब करियो का जान लियो। और ज्यादा बोलबो त रोज तोहरे खेतवा में से तूरी तूरी लेके जाबे एक एक लौकी। हाँ, जवन हमें चट्टिन बनावे चली यहाँ। अच्छा, देखी तू कैसे हमार लौकिया तूर तूर लेके जात हो, देखी थी। जैसे तू हमार लौकिया तूर तूर लेके जाबू, वैसे तहार हम हाथवा गोड़वा तूरी डारब। हाँ, हम केहू से कम नाय है, केहू डराइत नाय हम। डराइत वका जेकर कमाही खाइत ही, तोहार कमाही नाय खाइत ही। कहत है ललका बस करियो, बस करियो, आपन भलमनसी चाहे तो बस करियो यही पे। हिया देखा बहिनी, उल्टा चोर कोतवाल को डांटे। रही जा तू, ऐसा ना मनबू, अब्बे इहे तोहार झटवा पकड़ी पकड़, यही खेतवा भरे मा अब्बे तुहका नचाउब, त वही लागे तोहरे समझ मा आए। ये से तोहरे समझ मा ना आए, जवन कहा बाय, लाते के भूत बाते नाय मनती। बस बहिनी, इनकी ता यक्के चारा बाय, इहे इनके झोंटा पकड़ के पूरा खेते भरे में नचाई। हाँ, हाँ, आवा देखी थी, देखी थी तू हमार झोंटा पकड़ के हमका नचाउबू कि हम तहार झोंटा पकड़ के तुमका नचाउब। चलो आज देख लेती है। अरे का देख लेबू मटका, का देख लेबू? जब तहार झटवा बचे तब देख लेबू ना। रहि जा ललका, रहि जा, तहार बतावती है हम। हाँ, हाँ, रहि जा मटका, तुहू रहि जा, हमहू बतावत है तहार। ए, लिया मटका, लिया। ले ललकी, ले। जब तय हमें देबी त का हम तो काट दे हई। हमहू देत है, ले, हने। लिया मटका, लिया, लिया।